ए लुटावन के दुलहिन, हम जाइत है बर्तनवा खरीदे, चलो तुहू चलबू? अरे बिहान धनतेरस हुए, चलो जल्दी खरीद लाओ जवन खरीद पाओ, बिहान धनतेरस हुए। हाँ। या गजानंदनवा, काहे चिल्लात है? जका खरीदे क होई ते खरीदी, ते काउ कुकुर यस भोंके है भो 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 भो? हम तुहे कुकुर देखाइत बाटे? आय, कुकुर होई हम? नाही तो, हमसे तो बहुत बड़ा गलती होइ गए। तू कुकुर तो नाई हो, कुतुइन हो, कुतुइन। काहे, केउ बर्तन नाई खरीदी का धनतेरस के बलना चौका? केउ नाई खरीदी थरिया बर्तन? अच्छा, और जेकरे बर्तन होए ते का करे? तेहू खरीदे। अरे अभी देखे हन, लुटावनवा लइके गा है थरिया बर्तन चौका बेलना हियन तियन कुल लइके गा है एक महीना पहिले। चले उहे फिर खरीदे। आ केउ का अधिकार ना हुए इतना पैसा तो बर्तन खरीदे खत्ती? रोज रोज बर्तन काउ काउ खरीदे लीन अनके सब मेहरारू जंत। चलो हम्मे खरीदवाई दो, और हम दूसरे के नाई जानित है, चाहे केउ खरीदे और चाहे केउ ना खरीदे, हमसे नाई मतलब है। हाँ, तोहसे काहे मतलब रही, काहे मतलब रही? ढेर कुल ले जाए, ले जाए भरो कितना इनके सबके बर्तन, लेकिन वह है चुप्पे चुप्पे अपने बहिन के उठाए के दे दिया, न उठाए के दे दिया, बाँट दिया कि अब धनतेरसिया उठे है, अब तो नया नया बर्तन खरीदबे करब। चट्टिन कहाँ कहाँ। ए सुखऊ, चट्टिन चट्टा बोलबो ना तो ही ढकेल दिया बापे, गिरी परबो लद्द दाना। हाँ, हाँ, खाए खाए चर चर थरिया पहलवान भइबे करे हू, ढकेल देबे करबो, गिर तो जाबे करब। ई मेर के होई गए हू पहलवान। ए चेतराम के अम्मा, चेतराम के अम्मा, चलतू नाई भली भे? का करत हू बैठे बैठे? चलो जल्दी से बर्तनवा खरीद लाओ, जौन घटा बढ़ा है चलो खरीद लाओ। आओ बैठा ली मोटरसाइकिल पे, आओ जल्दी। ए चेतराम के अम्मा। तोर दिमाग तो नहीं खराब है मोटकी? बेचारिन के ते ललचुआवत है और जात है, अगर ना उनके पास पैसा कौड़ी हुए तब का करें? ते तो गाज के ले जात है कड़ी कड़ी नोट, अब ते धनाधन खरीदबे और केहू के पास ना हुए धनाधन खरीदे खाती, तब वो का करे? बैठी ही मोटरसाइकिल पे और ललचुआवत ही सबके, बर्तन लिए जाइत है, बर्तन लिए जाइत है। तुअर आदत खराब है, आदत खराब है बस। बर्तन काव लिए जात ही, मारे ही डंका पीटे ही कि पहाड़ उखाड़े जाइत है। चुपचाप चलो, हमार दिमाग ना चाटो, समझो कि नाई? हम नाई दिमाग चाटी थे रे हथिया, हम नाई चाटी थे, ते चाटे थे बैठे बैठे पिछवा। जब कही थे कि ते ना चिल्ला, ना चिल्ला, तो फिर काहे ते चिल्लात है? का करी, उतार दी का तोका यही? ज्यादा ना बोले हो, ना तब्बे यक्के लात मारब, और कुछ करब अरब नाई, और उल्टत पलटत जाबो ई खरियनवा में। अरे, अरे भैया, दूर रहो, दूर रहो, नाई तब्बे चक्का तोहरी पैजामी में घुस जाई, दूर रहो। अरे, कहाँ जात हो बनवारी, कहाँ जात हो? हाँ बड़कनू भैया, कहाँ निकरो मेहरारू के लइके अपने? मेहरारू के बैठा के लइ जाइत है यन्ने फुलकी खवावे, चाट खवावे। बहुत दिन से रट्टा मारे रहिन कि हमें चाट खवाए दो, चाट खवाए दो, उहे जाइत है खवावे। ए बनवरिया, काहे ते झूठ बोलत है रे? काहे ते झूठ बोलत है, आय? हमरे सुखे भैया से। ए सुखे भैया, ए सुखे भैया, हम जाइत है बर्तन खरीदे, बर्तन। जाइत है हम बेलना, चौका, थरिया, बर्तन कुल खरीदे। काहे हो बनवारी झूठ बोलत हमरे सुखे भैया से? ई मेर के करबो तू? तू हमेशा ऐसे झूठाईपन जिंदगी भर अपने दिमाग में रखे रहबो। तुहार दिमाग शैतानिक घर हुए, शैतानिक घर। हाँ, हाँ, काहे नहीं बर्तन खरीदबो? खरीद लियो बर्तन और ले जाओ अपने माई के दे दो फटाफट उठाए उठाए जौन चीज पाओ घर में। देखो ये अधिकार बाय, और उठाए दे दो अपने माई के, समेट ले जाए कुल। एको दिन एको बर्तन खरीदे लो, जौन बात करे लो तू? नाही, नाही तब, तोहरे दादा माई लाइके तुहे दिए थी। देखते हो नहीं हमारी घरा दुअरवा पूरा भर दिए हैं बर्तन, बर्तन से। तब काओ, और नहीं तो का? और नहीं तो का, और नहीं तो का? यह करे के जानत हो और कुछ नहीं। यहरियन बात करो बनवारी, यहरियन। काहे तू झूठ बोले लियो हमसे? हमहू चलब तोहरे साथे। चलो, तैयार हो जाओ जल्दी से। ए दखिनहा, तैयार हो जाओ, हमहू चलबाय। ए भैया, हाथ जोड़ित है, तू अभी हमरे साथे ना जाओ, काहे कि अभी हम जाइत है मोटका जौन खरीदे क होई खरीद लिहें, कटकट करे ही रतिये से, और अब्बे तोहरे सब आयो बादी में, हमें जाए दो भैया, बख्श दियो, हमें बख्श दियो, हम दुई मेहरारू। ओ देखो, इतना कुल सामान टांगा बाटे, इतना कुल लोटा गिलास टंकर वंकर कुल टांगा बाटे, चाहदानी वहदानी कुल टांगा बाटे, काव ली काव ना ली। नमस्कार हो मलकिन, आज तो धनतेरस हुए, काव लिए आयु, काव दिखाई दी, बताओ। तू कुछ ना दिखाओ, हमरे सब देख लेबे अपने से, तुहे कौनो जरूरत नाई है दिखावे के, समझे कि नाई? हे चुलबुलोक माई, काहे रे बौरान हे ते? कहित है ना, आज कुछ खरीदे के जरूरत ना है, आज धनतेरस है, लूटे कत्ती खड़ा है, खड़ा है लूटे कत्ती। देखो, तौलिया उलिया बांध के खड़ा है लूटे कत्ती, कुछ जरूरत ना है लेके, सिर्फ एक ठो चम्मच ले लो चुलबुलवा क माई, एक ठो सिर्फ चम्मच ले ले बस। काहे हो एक ठो चम्मच ले ली? आज इतना बड़ा त्योहार हुए, एक ठो चम्मच से काम चलेबो तू? तो पिचास हो, महीन हो, समझो कि नाई? आए हन इतना बड़ा हम कुल सपना सोच के कुल सपना चूर करा चाहत हो तू हमार। हम एक ठो चम्मच से काम नाई चलाइब, नाई चलाइब तो नाई चलाइब। हम एक ठो चम्मच नाई लियब। जौन जौन सोच के आएन घर से, उहे उहे कुल लियबै। समझो कि नाई? खड़ा हो तो खड़ा हो, नाई तो चला जाओ यहाँ से। एक दिना तोर जीजा आए रहे, तब चम्मचवा नाई रह गए रहा, हेरत रहे घरा में कूद कूद के। हम तो कहित है उहे जरूरतमंद बाय, उहे ले ले, और कुछ ना ले। चल घरे, लूट लीहैं कुल दिन चोरे तोका, चल घरे, चल। काव तोहरे सब खुसुर खुसुर करत हो, तनी भरे मुँह बताओ। का करबो जान के? तू का करबो जान के, बताओ पहिले। कौन जरूरी बात हुआ जाने का दुई परानी मामला में? अरे भैया, कहत हिन कि सिर्फ चम्मच बस काम चलाई लो, सिर्फ चम्मच ले लो, तू लूटे कत्ती खड़ा हो। कहो भैया, तू लूटे कत्ती खड़ा हो? ई बनवरिया कहत बा, भगाई दो तो यका यहाँ से, हम खरीद ले जौन खरीदे क होई। भगाई दो यका यहाँ से, कुकुर से दौड़ाओ एका। अरे तो जान लिहू, इतना भयानक बेइज्जती जौन करावत हियो, कुल अपने घर के भेद बतावत हियो। अरे तो चुपाई मार के खड़ा रहो, तुम्हें कोनो जरूरी ना है बोले के। जानत हो काव काव लियब? तो सुन लियो, फिर से हमसे पूछो ना कि काव काव लियबे, बार बार ये कहत हो चम्मच ले ली। तब देखो, कुकर, कराही, ड्रम, केतली, थरिया, गिलास, प्लेट, चिम्मच, डरुआ, चौका, बेलना, जौन पाइब, जौन नीक लागी सामने, तौन कुल बिटोरि के घरे ले जाब। अच्छा ते बताओ मटकी, परोइया ते भी चार बेलना ले गए रहे घरा, आय? और चारों बेलना कुल मार मार हमें तोड़ डारे, फिर ते बेलना खरीदे जाते, खरीदे ना दे बेलना तोका हम। खरीदब, कुल खरीदब, आए हन तो कुल बिटोर के ले जाब घरे। अच्छा ते बताओ, कुल यहीं ते खर्चवा कइ देबे, दिवाली आवत है नास नहीं के, तो कैसे वम्हे कुल खर्चा करब रे? जौन कुल कमाए धमाए हन, किते बर्तन में कुल समेट ले जाबे। एक तो ई देखो, चोर यस खड़ा है लूटे खती, अब काट ली तुहैं, काट ली। तो काट लिए दे ना, काटे दे, हम्मे काटी ना, तोका तो नाई काटी ना। का मुंह बनाए सुअर यस खड़ा हो, ते भिनवे से कही ते चला जाओ यहाँ से, चला जाओ, काटे दियो हम्मे। बड़ा आहिन बनवारी सुनवारी। अरे जौन तो मनबढ़ी करत हिउ ना, मनबढ़ी तोहर चली नाई, ढकेल नाई पाइन ढकेल, वही मोटरसाइकिलिया पाई की ढकेले के रहा भड्ड दना। अब दिवाली परी, अब धनतेरस परी, आए जाई तू हमरे मोटरसाइकिल पे बैठ के, तब्बे जानियो तू मोटका छोटका। ए भैया, तू जल्दी जल्दी दिखाओ और दियो और जाए घरे, एका बोले दो। एकरे 4 दिन पहिले कुत्ता काटे रहा, नाते पगलान बा। एका भोंके दो एक किनारे, तू दिखाओ जल्दी जल्दी। दोस्तों, वीडियो यहीं तक पसंद आया तो प्लीज लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिए। और देखते रहिए लगातार रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद। और दोस्तों, हमारी तरफ से आपके पूरे परिवार को हैप्पी धनतेरस।